दतवा काढ़े बैठी है हुआ है, तुमका खाना पीना नाही बनवे के बा? अरे अम्मा, बनवे के बा, लेकिन का करी, जो हमार दतवा बहरवे के बा, जब बियाहवा किहू तब देख सुन के नाही किहू, जो हमार बहरवा खाइए बा, तो कहाँ से ओका अंदरवा कैली। अब आज हमरे कुछ सुहुर सुहुर पीरा बाटे, यही नाते जौन है आज हम बने वने ना पउबे। अब हमरे कुछ चक्कर ऐसा आवत बा अम्मा, कुछ हमहू खाए पिए के दे दिया यही मा से कुछ बादाम उदाम। ये देखा इनके भतार काटव के। हाय मनसेधू देहे रहा को पैसा बिजनेस खोले का, जौन तुहका दे दी बादाम। तुहका न दिया बक्को पुतका है हमा से, समझू कि नाही? यका सब हम खरीदे है आपन बिजनेस ताई, आपन बेचब, आ यही मा से जवन नफा कमाब, यही में लगाउब, यही में आपन बिजनेस बढ़ाउब, समझू कि ना? तुहें खाए खुए तो जा रुपया लइके आवा तो तुहका दियब। अरे अम्मा, अपनी पतोहियो को जौन है रुपया से दियबू, आखिर जौन हुए नाती नतेरुआ बेटवा बिटिया, तोहरो तो रहे कि ना रही, तुहूँ के एक लोटा एक गिलास पानी दे कि ना दे बुढ़ापवा में? अरे जानत ही, बहुत जने का नात नतरुआ दे दीन, हमरे बाकी यहाँ वही बुढ़ापा बेरवा चार लाठी के मार पउबे, पानी नाही दाना पउबे। जैसे तू दई के तारत यह, वैसे तहा के दहरो दई के तरी है। तू खूब अघुआए दिहू जब से उतरू, लड़कन के और बाकी बाटे। हियाँ से चली जा, पचा हो जाए का अपन कहत है चूल्हा चौका करा। अम्मा कहत ही आज हमरे दर्द पीरा बा, हम बने न पउबे, समझू? बहुत ज्यादा गारी के इस्तेमाल ना करा करा, हमें से गरियावत हो। ओ देखा इनके भतरा काटो के, हमार जबान पकड़ती हैं, एक दाना हजार दाम गरियाउबे, पैदा के ही मार गेद के दहरा हुआ, गरियाउब, गर्ज का है सुना, और गर्ज का है ना सुना, यह घर में रहना है तो बाबा जी का सुनना है, समझू कि नहीं? और चुपाई मार के हियाँ से चली जा, हमका आपन बेचे दिया, समझू कि नाही? सबेरे सबेरे हमार मूड ना खराब करा, जैसे आपन हम सब तैयार के हन कि चली जाओ ना है गाँव गाँव लइके बेची, तैसे आए के बाद संध्या माए के पहले अगुवारी बैठ गई। का जनी कौने पपिनी के आज मुँह देख लिया था, का जनी हमार अक्को बिके उके कि ना बिके। अम्मा, हमका पापिन वापिन ना बनावा, बहुत देर से हम कहत हई कि आपन जबान संभारे रहा, नहीं तब्बे हमहू उधिराई जाब। उधिराई जा, उधिराई जा रे भतार काटी, जौन तोका करे खोए हमार कैल ही। कच्चा बादाम ले लो, कच्चा बादाम, कच्चा बादाम ले लो, कच्चा बादाम। बूढ़ा खवाए जवान हो जाए, बूढ़ा खाए जवान हो जाए, लड़का खाए बूढ़ा हो जाए। कच्चा बादाम ले लो, कच्चा बादाम। बूढ़ा खाए जवान हो जाए, बच्चा खाए बूढ़ा हो जाए। कच्चा बादाम ले लो, कच्चा बादाम। अरे मोटका जिज्जी, कहिया से ई तू शुरू कइ दिहु बादाम बादाम बेचब? कहाँ से अतरी रुपया पायु जिज्जी? अतरा महंग महंग बादाम, किशमिश, काजू, पिस्ता, अखरोट सब खरीद के तू आपन बिजनेस चालू कइ दिहु। अरे बहिनी, ललका बनी रहा बहिनी, तुहका भगवान बनाए रहा, गोड़ धरा चाही कहियो न धरा बहिनी, लेकिन तू दिन दूना रात चौगना ऐसे बनी रहा, हर कामे में हमका टोका करा बहिनी, तहार सबके जौन है भगवान बढ़ोतरी करें। बनी रहा बहिनी, तहार सबके मुँह देखी हमार धंधा बिजनेस चौपट होइ जाए। जब जब शुरुआत करी थी तब तब तोहरन सबके मुँह देखी थी, हमार बिजनेस बैठिन जात है जानियो। आई बिजनेस शुरू केहे है बहिनी लोन पे लइके, लोन लेहे है समझू, बैंक से कर्जा लइके उठाए है बहिनी वही अपने खेते पे, तई शुरू केहे है। काव करी, कहाँ ले बैठे रोटी मिले? एक जनी के देखत यह है, यहाँ तो मूड़े पे गभिनान, एनहू के दिन नजदीक आता है, कहाँ से पार तीर करब, रुपया न लागे। तौने बैठी यहाँ कहती हैं, "अम्मा दे दिया खाई, अम्मा दे दिया खाई।" ई ना कि जौन घरे में दाल भात रोटी सब्जी बा वका खाए। अब बतावा, यह बदमवा खाए इनके जौन है लड़का चुस्त तंदुरुस्त होए। आय तो बड़की जिज्जी दई दिए के रहा है, यह मेर थोड़ो करा जात है, पतोहू के तरसावत यह जौन भी लड़का बच्चा होए, नात नतरुआ तोहरे वकरे राले चुए जिज्जी। जानियो ललाते वका बीते, पतोहू के यस जिन तरसावा जिज्जी, बड़ा पाप परे, पेटे में ओकरे बच्चा बाय। हाँ, भतार काटो, तुहू वही के वारिस है, पतोहिए के वारिस, हमरे वारिस ना रहू तू। आय जिज्जी, काहे ना रहबे, रहबे तो हइये, लेकिन अब उहे हाल यह है कि दुखिया के सथिया केहू न रहे, निकवा के सथिया सब ही रहे। बेचारी के तकलीफ ही रहत है, खाए पिए के मन करत है, ओके मनसेधू परदेस है, तो ओके ख्याल तू न रखबू, बूढ़ा बूढ़ी न रखी है, तो आखिर के रखे का ओके मर्दाई हुआ से दिए खवावे। पुरान जमाना रहा जिज्जी, जब सास ससुर तरसावत रहे, अब नए जमाना में यहाँ जैसे करबू वैसे भरबू जिज्जी। यह मेर के ना करा जिज्जी, खवाए पियाए रहा। जौने तुहू दिन के दिन बुढ़ाबू तो पतोहिया करे खवाए, नहीं बुढ़ापवा में यहू सब ऐसे तरसाए लइहें एक रोटी का। देख लिया अम्मा, कितना बढ़िया से तुहका ललका चाची समझावती हैं, लेकिन जब्बो तोहार आँखी नाही फूटत। दू भतार काटी, काव कहिस रे? हमारी आँखी नाही फूटत, तोर आँखी फूटी जाए, सुलगा पड़ जाए, मदारी के दूध अड़ुअर उठे अम्मा। हैं? यही बादाम काजू ताए करकच कैली हुआ है। दुकान काव खोलेन हम, मारी एकदम से जाना है पूरा, काव कही हम, हमारे अभी धंधा बिजनेस चौपटे होइ जाए। अभी हमार लागत है कि आगे बढ़े ना, काहे तू सब जनी ना ऐसे मिली नहीं गया है कि धंधा बिजनेस जौन है खाए वाली है। तहार सके मुँह अगर सुबेरे सुबेरे उठ के देख लिए ना तो जान लिया कि अन्ने का दर्शन ना हुए। तू सब यह मेर के पापिन यहाँ। हमका लागत है भैया, मामला बहुत गरमाय है। बड़की जिज्जी की ज्वालामुखी बढ़ता ही चला जाता है। एहले भले है ना, हियाँ से चंपतै भई ठीक है। अच्छा जिज्जी, जात हई हम तो, वैसे जौन है तुमका गावत बजावत देखेन तो चली आए रहेन। जाई, हमारे लड़कवे खाना पानी के देर होत होए, उनका जौन है स्कूले पठवे का है। त का करे आई रहू हियाँ? का करे आई रहू? मेरे घरे के राह चाह लिए आई रहू हो कि देखी इनके घरे का हुअत बाटे, आय? कौन माजरा कहानी चलत बा सास पतवा के? अपने घरे तो एक्को माजरा कहानी नाइ देतू, और हमरे घरे जुरते पहुँची रहा तू, तुहूँ पहुँच जाबू, दखिनहा पहुँच जइहैं कि जहाँ चिड़िया न उड़त रहे, हुआँ तू दुइ जनी अंडे फोर के उड़ाए दिया पहिले नकासे मा। यह मेर कहू, तोहरे असस मेहरारू ना सबके गाँव में दो चार ठू तो रहबे करत ही। जा, भगवान तहार भला करे। आई गयू, पाई गयू खबर ना कि मोटका जिज्जी अपने पतोहिया के बादाम काजू नहीं देती हैं, बेचे खातिर ले जाती हैं, ओके पेट काट के पतोहिया के। तो जा, जा गाँव भरे में बाँट दिहू, बाँट दिहू। जा जिज्जी, तुहू जहि मेर के सुनात हू, यह मेर के ना सुगा करा, हमेशा हर बातिन में लड़ासिन त रहत हू, खरे से बाझत चलत हू, खरे से। चली जायु हियाँ से, नहीं तब्बे जान लिया कि है टोकरिया अब्बे ठेला वाला तोहरे ऊपर अड़ुअर दियब हम। चलिन जायु अब तू हियाँ से। जिज्जी, चली जात ही अपने मुहारे से भगावती है का? हियाँ हम जौन है खड़ी है कि यही तमाशा देखे? तमाशा नहीं देखती है तो का देखती है? तो का देखती है तू? अरे जिज्जी, डरामा देखत रहेन, डरामा, सास पतुआ के नौटंकी के नाच। तू भतार काटी नहीं के। गई, चली गई, चली गई। एक जनी से छुट्टी पाएन, एक जनी भैया हमरे बैठी हैं चाके चौड़े हमरे आगे हुलम्मा देई। अब देखा इनका ये जीभ लपकाए बैठी नहीं है, इनका दे दिए काट टोकरी ये चापे बैठी के, जो इनके गदहरा हिष्ट पुष्ट हुए। ई ना कि हरी साग सब्जी खाएं, दाल खाएं, दूध खाएं, जौन घर मा बा, जौन घर मा नाय ना वह चाही। तो कहाँ से ले आई हम? आपन मूड़ कपार फोर के ले आई? मनसेधू कमाए तो का बैंक बैलेंस करबू आपन आपन रुपया? तो बूढ़े बुढ़ऊ के फालतू बाटे, बूढ़ा बुढ़ऊ कमाए कमाए जौन लावे, ओका चले तोहरे कुल घरन के पीछे खवाए के फूंके। अम्मा, तरी कमाही ना, ना जौनी मेर के तू सुगाती है, समझू कि नाही? 2-4 हजार के नौकरी करत है, वहमा काव काव पूर होए, और फिर खेती बाड़ी खर्चवा में देते नाही, जौनी मेर के कहती है। यह मेर के ना कहा, अपने बेटवा के बुराई जौन है, अपने पतोहू के आगे करत है, तोहरो शरम नाही लागत। नहीं, हमरे शरम ही ना है ना, जो तोहरे कुल घरन के शरम ना है, तो हमरे शरम ना है ना। नाक उघार होई के तू कुल घरे तमाशा देखत, हमहू तमाशा देखब। हम दियब ना हमा से एक्को, चाही तू कतनो रिट्टिक चिट्टी होई जा, लेकिन एक्को दियब ना। भलाई यही बा, अपन चुपाई मारे अंदर चली जा। देख ले भैया, हमार बूढ़ा हमका बादाम काजू ना देती है, खाए बिना तरसावत है। ये अत्याचार केके सास करत है अपने बहुरिया के ऊपर, बतावत जाया, बतावत जाया केके सास करत है। का करी हम, चुप्पे से ना खाए पाई, दिन रात रखावा करत ही। आज हमें बहुत कष्ट होता है, 8-8 महीना के गदहरा ले हमें बूढ़ा तरसावत है, खाए बिना वह नोन भात खाए खाए रहत है कौनो खान। हाँ तो भैया बहनी, आज के वीडियो यहीं तक रहा। वीडियो पसंद आए हो तो वीडियो का लाइक, शेयर, चैनल आप नया हुई है, चैनल को सब्सक्राइब जरूर करें। ऐसे ही अच्छी अच्छी मस्त मस्त कॉमेडी वीडियो देखे के लिए देखत रहें अर्चना कार्टून कॉमेडी टीवी। और हाँ दोस्तों, आप लोग स्वस्थ रहिए, व्यस्त रहिए, मस्त रहिए और ऐसे ही अच्छी अच्छी मस्त कॉमेडी मस्त मस्त देखते रहिए। तो देखते रहिए अर्चना कार्टून कॉमेडी टीवी। और वीडियो पसंद आने पर वीडियो को ज़्यादा से ज़्यादा दोस्तों अपने फैमिली और रिश्तेदारों के साथ जरूर शेयर करिएगा। और मिलेंगे नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, टेक केयर।